हीरोइन हो हीरोइन, तू नैनों की हीरोइन, हीरोइन हो हीरोइन, तू नैनों की हीरोइन। ई भला भाई, ई कौन मेरा ऐंठ गोइठ के गाना गावत का, हीरोइन हो हीरोइन? केका देख लियो, केका करती गौनाई शुरू किया हो? अरे तू बेवकूफ मनई, तू का जनबू? हम भुजंग आसन करत है, योगा करत बाटी। अरे बाप रे, सुखान लकड़ी असाइन योगा करत हइन। ये दादा, उठो तनिका भर, दुपहरिया बहुत मनावत बाटे हो ना, एतना तपत बा गर्मी, और तनिका भैंसिए वहीं बान्ही बाटी, वनन का तनिका हौदिया पे लगाओ और जाओ साग सब्जी लेके आओ। बैठ के भुजंग आसन, अरे योगा वोगा सबेरे हुआ था, दुपहरिया खाए के डकरे के बाद ना योगा हुआ। तू तो मारत ही हमार नास भे बेइज्जती कर डारत ही। का गुलाबो बन के घूमत ही हऊ, गुलाबो? लागत बा आज नहाए बाटिउ, गजरा उजरा लगाए हऊ। काहे, हम गन्हाइत है का? हम रोज नहाइत है, हम साफ सुथरी है। तोरे घरा भर खान गन्हाउर नाई बाटी हम। आ उठो तनिका जाओ, खाए पिए के ले अइबो कुछ हरी सब्जी उब्जी, गर्मी तपत बा बैसाख महीना, कुछ हरी सब्जी ले आओ जाए के। आ तनिका तरबूज, खरबूज, कांकर, यह साइत कुल चीज, खीरा उरा, ककड़ी गिरा होई तनिका लमर की, ओह लिहे आओ तो। बहुत गर्मी होत बा भाई, अब हरी सब्जी खाई जाई। यही कुल ले आओ, तनिका फल फ्रूट ले आओ, खाए पिए का तनिका सुख सुविधा हुए। का जनी काव करत ही, न कमाए न धमाए जाए, और कान का बैठे बैठे करत ही। न पैसा न कौड़ी, का जनी कहाँ धरे बाटी, जाई हरी सब्जी ले आई। अरे सुपर खाए के तो हम्मे 1 रुपया हइये न बा कि हम सुपर खाए ली हमरे जेबी में, आ न कती हरी सब्जी जाई ले आई। हाँ, सुपरवा खाब बहुत जरूरी बा। कहा तई जाओ साग सब्जी ले आओ। अरे काहे उठो पैसा नाई आए बा? केन खेतवा वाला आवत नहीं का? सम्मान निधि योजना कौन आवत है का? खेतवा के पैसा ओका निकाल लियो और निकाल के जाओ भाई लेके आओ। ऐसे बिना खाए पिए नाई दिन कटी। उहे घर मा आलू, प्याज और टमाटर बाय, उहे बनाओ और खाओ, और ज्यादा हरी सब्जी के जीभ ना लपलपाओ चारी हाथे के। बहुत तहर जीभ बड़ी बा हो, देखो कांकर लाओ, ककड़ी लाओ, खीरा लाओ, अरे ई खइहैं। हे भगवान हो, इतनी शौकी हैं। काहे हमरे जीभ ही नाई बा, हम नाई खाए सकित? गर्मी महीना आलू खाए खाए पेट खराब करी, का चाहत बाटे? ओकर बाद जाए के हरदम लैट्रिन में बैठी रही, ये चाहत बाटे? हम आलू वालू नाई खाब, हरी सब्जी जाओ लेके आओ। अब सुनो तनिका हम करती कोको कोला एक ठो लिहे आयो। अरे उठो भाई, अब जाओ, योगा फोगा छोड़ो, फालतू का योगा करे चला है। उठो, जाओ, जाओ, साग सब्जी कुछ लेके आओ। सुनो हो, पैसा कहत बाटी, जाई निकाल के तनिका जाओ, सब सामान घर का लेके आओ तो। उ पैसवा के धरे बा, कहाँ बा? ओका तो हम 15 दिन पहिले वही निकाल लिए बाटी। अरे बाप रे, कब निकाल लियो भला, हमें बतायो ना, का कियो पैसा, कहाँ खर्च कियो भला? अरे, ओकरे खिया बियाह नाई परा रहा, दुलरिया खिया, तो बियाह में नाई खर्च भया का? नहीं तो हकानी नाई दिहन, आवे जावे करती नहीं, ठुकुर तो अपना करती सियाए रहन, कहाँ से और पैसवा लायन? आई रे बाप, गजब किहो तू तो। हम तो जनहू न पाएन कि तू केतना चाल चल दिहो। हम जानी कहाँ से ई कुर्ता सियायो, कहाँ गयो बियाहे में तू कुल खर्च कर डारे रुपया। देखो, हम हरिये सब्जी खाब, चाहे जौन होई जाए, और बाकी हम कुछ खाब नाई। आलू उलू तो बिल्कुल हम हाथे से नहीं छुअब। उ बैरे से आलू बा तोरे खेते मा का, वो खोद के धरे बाटे, वो कहते आलू, आलू। उ बैरे से आलू ना हम निकोले जाब, ना हम बिना छिले वाली भुजुआ सब्जी खाए का हमार पेट पिरात है। हम नहीं खाब अब ओका। और जा लेके आओ और तबे हम खाब। तू थोड़ी देर हमें शांति से बैठा नाई देख सकती हूँ। अबे हम केहू लगे चला जाई दू चार मनई के, अब तो तुहें मिर्ची लागत है कि घर भर हमेशा घूमत है, कहूँ ताश वाश खेली तो तोहरे मिर्ची लागत है। शांति से तू हमें जिए नाई देबू। यही नाते हमार घरे रुके के 1% मन नाई कहत। जब घरे रुक जाब तो काँय, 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 कौगो मन की नाई, हमार कान जौन बाई, मतलब एकदम फोरि डारत हो तू। जैसे वो होती ना कटफरवे, वह हाल तोहार बा, को, को, को चालू रही है। ना रुपया, ना पैसा, जाओ, हरी सब्जी खइहैं, काकरी खइहैं, खीरा खइहैं, गाजर खइहैं, ये मोर मैया, जीभ बा पाँच हाथे के। काहे ना रहे जीभ? खाए पिए घर का है, कोनो दलिद्दरे घर का नाई आए बाटी। हो देखो कैसे जीभ निहारत है। तोरे भिखारी घरे हमार बियाह भय बा, न घर न दुआर। कही थे कहियो कौनो चीज लेके आए हो आज तक? आज तक बताई दियो, कौनो ढंग के फल फ्रूट साग सब्जी लाइके खवाई दिए हो? खाली कहबे करी थे, कुछ लेके आवत हो? बस काँय काँय कह के बस निकल लेत हो, दो बात हमें सुनाई के। तो जाए दे हमें कमाए, काहे नहीं तो जाए देते हमें कमाए? उ देखत हो, उ छोटया, एतना पैसा कमान, एतना पैसा कमान, केतना बड़ा घर बनवाए लीस। और तुहसे कही थे कि हमें दुबई जाए दे, दुबई जाए दे, जाए दे, लेकिन नाही, दुबई नाही जाबो। उ कुल इन्हें सुखो सुविधा चाही, रुपयो चाही, बिल्डिंगियो बनवाए दियो, छपरा घर मा रहत ही। अरे तो का करी, का करी भला बताए दो तुही, का करी, कहाँ से ले आई? घर में बैठ के रुपया होत है? कहूँ एक कदम निकरे नाई देबू। गए तो रहे बम्बई 4 महीना, 4 महीना में पीलिया उलिया कुल पकड़ लिया रहा, दौरा दौरा आया है, कुल्हारी बीमारी लेके आया है। ऐ तो जितना जाते नहीं उतना तू हमें भुगाए डारत हो। और ओकरे बाद आया है गली गली तोहार पीलिया झराई, माठा सबसे मांगी, मुरई मांगी, कुल मांग मांग लाए लाए तो खवाई, तोहार दवाई करवाई, ये भय रहा। तो काव करे जाए दी, काव कही हो? खेती बाड़ी कुल विध्वंस होइ जात है, तो का हम अकेले कइ पाई कुल? अच्छा, जे घरे बा त किते नाई कमात बा, वो सुखे भैया के देखो, दोनों जून हरे हरे सब्जी खात हैं, वो कौन दुबई कमाए गा हैं? तू जाता है दुबई कमाबो तब तू हरी सब्जी खवाइबो। वनहु तो वहीं घर ही रहा थी, केतना सब्जी तो खेते में उपराज लेती, दीदी बहिनी केतना जने मांगे दे देती। और ओकरे बाद में केतना उनका मेहरारू देखो चेल्हवा एस कस चमकती बाटी, हरियरे सब्जी खात हिन, एठो भैंसियो राखे बाटिन, दूधो पियत जात हिन। और तू का जनी काव करत हो, दिन भर बैठ के यहाँ वहाँ, यहाँ वहाँ दिन काटत हो। कही थे हमें जाए दे कमाए ना, जाए दे कमाए, ओकरे बाद खेती बाड़ी अपन कुल करवाए लिहू, हम जाई कमाई और तू खाओ हरी सब्जी आराम से, फल फ्रूट हरी सब्जी, जब रुपयवा रही तब तो खाबू। हम कह दिहन भाई, आज हमार साग सब्जी हरियरे खाए के मन बा, ये ले जाओ, चाहे जैसे लेके आओ, चाहे थोड़ा गेहूं लेके जाओ बेच के लाओ, चाहे जैसे लाओ, हम नहीं जानी तो। गेहूं तो मारी गए बा, बहुत नीक गेहूं तो नहीं भे, खेती तो ढंग से करबन कर तो मन लगबे न करत तो तोहर काव करबो, जब कौनो चीज मन से करबो तब तो कुछ नीक होई। तू हमें शांति से रहे नाई देबू, हम ना जाब गेहूं बेचे ना कुछ, गाँव गढ़ी सब काव कहे, अगर के रुपया नाई बा गेहूं लेके जात बाटिन। अब गेहूं लेके जाइए ना, हरियर सब्जी का इनका अच्छा हाथ एक जीभ भय बा। हम 2 मिनट अगर शांति से चैन से कहेन लाओ योगा करी, का करी सत्या, और कुछ नाई काम बा, दोपहरिया काटत रहन, लेकिन नाही, ये हमें सुकून से देख नाई सकती। 1 मिनट अपने घर में हम शांति से नाई जी सकित। अहो देखा, और ऊपर से अकिल लगाए रही हैं, ई ऊ, ई ऊ, ई बैठ के पाए, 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 ई गाओ करो। हम जात बाटी यहाँ से, जात बाटी सुखे भाई किहाँ। हाँ, जाओ, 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 और केउ थोरो बा, जाओ, घर दुआरिया करो, जाओ। देखत है ये उछिन्न गाड़ू नहीं के गजब किहे बाटिन। हमें शांति से होत देखो दादा रे दादा, ये दुई ठो खीरा, दुई ठो ककड़ी, एक ठो तरबूज खरबूज हमें नाई खियावे लायक बाटिन। ये केथुअक मर्द हुआ दादा? हे भगवान हो, अरे शरम आवे के चाही। देखत हो बहिनी लो, गजब का मर्द पा है, काव कही बहिनी, गजब। गजब हम्मे मिलइन। मने दुनिया के मर्द का देखी था, यही घर ही बहिनी केतना खेती बारी में गउँवे में कमात हैं, कुछ ना कुछ दिमाग से अपने कमात खात है बा दुनिया। और दुनिया शौक सिंगार से हर चीज बा, कौन चीज का कमी बा? शहर में का देखो बहिनी रुपया बा, लेकिन देखत हियो हमें आलू प्याज उहे खाओ, आलू प्याज टमाटर, और टमाटर उहे जरे जे खेती में भय बा बैरेसस, और उहे आलू उहे बा बैरेसस कि मने का बताई बहिनी, गोलियो बड़ा होई, लेकिन उ आलू जौन झीन झीन बा, उहे आलू उहे खाओ। गजब ये हमें मिला है दादा, भूजत बाटिन, यस खाए बिना तरसावत बाटिन। अरे बहिनी, दलियो नाई बा कि अरहरी दाल एक जून खाए के नसीब हुए। उहे मटर के दाल, उहे मटर के दाल, उहे मटर के दाल लाई के 5 किलो धई देथिन, खाओ। हमार बहिनी बिल्कुल मन नाई बा कि आज हम मटर के दाल बनाई या आलू प्याज बनाई। आज हम खाब तो हरियरे सब्जी खाब, चाहे जौन आगे का करती होई जाई। यान उछिन्न गाड़ू तनिको भर हमार बात सुनतीन नाई, नास काटू। एक बात नाई सुनतीन कि हाँ तनिको भर जाए साग सब्जी कौनो चीज ले आवे, कहूँ कमाई धमाई के व्यवस्था करें। गली गली इनका दुआर, उनका दुआर तकिहैं। आज हमार बिल्कुल मन नाई बा, आज खाब नाई, भले हमें केहू के खेती में खेतियाही चोरावे के पड़ी। जात बाटी गाय कती थोड़ा सा हरियर चारा ओरा कहूँ नोचब, घास वास। अब देखब तमाम मनई बोए बाटिन, सुखेन भैया के ना होई, मसे दुइ चार ठो तूरब, तूर के वही घासी के बीचे में धई लियब। जात बाटी के दुपहरिया में सब सौते होई वहीं, केहू पता ना चली। लेकिन आज तो खाब तो हम हरियरे सब्जी खाब, चाहे जैसे खाब। अरे बाप रे, बड़ी गर्मी होत बा, इतनी गर्मी होत बा जरे जाए। एक तो लाइट नाई बा यहाँ, एक तो बांसे वासे में कैसो लग्गी लगाए के कौनो बीच से तार वार खींचे रहन चोरी चुप्पे, और वो जरे जा हरदम कटी जात है, का जनी का लाइट आवत है। इतनी गर्मी होत बा कि जीव जरी जात बा। जरे जही बियना के सहारे दिन कटत है। दिन तो ऐसे कटे कच्ची मछरियन छटपटाई के, रात ही तो ऐसे कटे। यस गर्मी परले मची बा बहिन, बैसाखवे महीना बा, अप्रैलवे में इतनी गर्मी बा जरे जाए कि पता नहीं कहिया मइयवा जुनून तो लागत बा, का बताई। वतनी औकात नाई बा, एक ठो एसी वेसी लगवा ली, नाई दुख दूर होइ जाए। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। ससुरा हमारे पंखा ले आए, ससुरा हमारे पंखा ले आए। सास ने मुश्किल कर दिया जीना, गजब गर्मी का महीना। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। देवर हमारे एसी ले आए, देवर हमारे एसी ले आए। देवरानी ने, अरे देवरानी ने गजब किया जीना, अरे मेरा हराम किया जीना, गजब गर्मी का महीना। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। जरे जाए यह गर्मी में यह मन कहत है का ठंड ठंड ही पेट में डार ले। खाली ठंडे ठंडा खाए के मन कहत है, तनिको भर गरम का चीजिया नाई खाए के जियरा कहत, लेकिन का कही, हम मर्दे से दुखी बाटी हम। ए जिज्जी, कहाँ बाटी? तनिका एहरिया न अउतिउ भला, का करती हउ? आओ बहिनी चटकीला, अउतिउ नाई, आओ, इहे बाटी गर्मी से लहू लुहान है, का बताई। जीजी, तू तो गजब बियना ओना लिहे बाटी, बड़ा सुन्नर तोहर बेनवा बा, कहाँ से लाई हो भला? अरे तोहरे बड़कनू गए रहिन बजारे, ई तो परुइये खोए, असो थोरो लिहन, परुइये खोए। धरे रहन निकारे न, का करी, बड़ी गर्मी बा, तपत बा, तो लाइट नाई रहत, आ ऊपर से इतनी गर्मी बा कि जीव उबियात बा हमार, एकदम घबराहट जैसे होत बा। का कहत हो बताओ, का आयु है? अरे जीजी, हम इहे कहत रहन कि तनिका चलती खेतवा देखी थी, कुछ साग सब्जी कुछ हुअत तो ले आवा जात। बड़ा गर्मी बा, हमहू खुदे परेशान बाटी। तो खेतवा में चलती, अगर केहू के खेते में फरा वरा हो तो भाई हमार मना कहत रहा चोराई तूर लावा जाए और काव। काहे वास्ते केहू दिए ही नाई भाई, गर्मी बा, सबका अपना खाए के काम लागे। अरे वो सुखे भैया के बाय बड़ा सब्जी। अरे मना तो हमरो इहे कहत रहा बहिनी, हम खुद आज एक झपट्टा भय तोरे बड़कऊ से, बहुत भया दोपहरिया में। हमरो इहे मना कहत रहा, लेकिन डेर लागत है कि देख ली, पकड़ ली तो बड़ी बेइज्जती हुअत है चोराए ओराए। चोराए तो लियो, लेके आओ, बनाओ। अब मने मन अंदरे अंदर अफसोसो हुअत है, जौने दिन देख लियत है, फालतू के लड़ाई झगड़ा सबके सामने भाई पटीदारे में होत है, बड़ी बेइज्जती लागत है। यही नाते उठावा कीन झउआ और धई दिहन, हम कहन जाए दो जरे जाए। जब आपन भसोट नाई बा, उतनी औकात नाई बा कि हर जून हरी सब्जी आवे, तो का करे चोराए लुकाए खाए जाई। जा जीजी, हम तो लुटावन भैया कहे में से पता है, पाँच कटहर तूरे रहन, एक ठो तुहे तो दिहे रहन, उहे नहीं मके रहा, हम बताए नहीं है तुहे। एक ठो दखिनहा के दिहन, एक ठो ललका के दिहन, और दुइ ठो अपना दुइ जून बनाए रहन, पाँच ठो तूरे रहन, तो कवन ही है, कहाँ पकड़ी गन, बिल्कुल नहीं पकड़ी गन। तो कहत है चला और लेके आवा जाए, घासी के बीच में लुकवाए के धई लीन जाई वही खांची में। खांची ले चलो, नहीं झउआ ले चलो। नाई बहिनी, नाई बहिनी चटकीला, हमरे तो डर लागत बा भाई। ऐसे तब के देखत रहो, अभी मतलब जान लो महीनो भर नाई भय, केतना बवाल भय रहा वही महुआ करती, केतना बवाल भय रहा। हम चारू महुआ नाई उठाए रहन, वही करती केतना देखे रहू। झगरू भैया घरा से केतना झगड़ा भय रहा, एतना लड़े रहिन, एतना लड़े रहिन कि मने आज तक याद कइलो तो यह मना कहत है कि काहे इतनी बड़ी गलती हम कइ दिए रहन। वही करती एतना बवंडल भय रहा दादा, मार कतल कुल होइ गया रहा। हम तो कही थे बहिनी हो, चलो और ले आवा जा। नाई बहिनी चटकीला, हम नाई जाब, हम आपन जीभ बटोर लेब। चोरी बेईमानी के खाए कोनो फायदा नाई बा। एसे अच्छा जौन आपन औकात बा उतने खाब। का करी, जब नाई कमाए धमाए जातीन, जब कमातीन धमातीन तो आज चोरी लूका कभी सोचे ही ना परत। ये करे के परत बा, नाई साग सब्जी का खेत में नाई मिलत बा? मिलत बा। सुखे भैया के देखत नहीं हो केतना बोए बाटिन और बेचबो करत, तो उन्हीं घर से जाए खरीद लिए। लेकिन जब नाई उतनी औकात बा, का करी, गोहूँ भा, गोहूँ मारी गए बा, सरसों उतना नीक भई बा नहीं कि साल भर हो जोगो कि साल भर भाई तेल घर के खाई, करी का? जिज्जी का बताई, जब तू चलबन करबू तो हमरा मन अब पीछे हुअत बा, लेकिन का कीन जाए, कौन बेजाह बा भाई, जब अपने नाई बा तो केहू के में से तूर चोरी के तूर तार के खाए, इतनी बड़ी बेइज्जती वेज्जती नाई हुअत बा, नाई सोचे के चाही। तो खाबे न करे, का करे? बैठो बियना हाँको, देखत हियो, बैठो चुपचाप, तू कहूँ ना जाओ। जाओ चोरा चोरा खाओ, भगवान के यहाँ जब मरे के बदिया जब अब के का देवे के परी, हमरे लोग का तो देवे के बा। खाए वाले तो पूरा परिवार में खात बाटे, लेकिन बेजाही हमरे लोग तो बना। भगवान के यहाँ जब डंडवा पड़े ना, तब ओका करती कुल उगलक पड़े, कुल सही सही बताओ परी, कितना चोरायन, कितना बेईमानी किहन, कितना काव किहन है। हम तो भैया नाई करब, हम अब ई कुल काम नाई करब। हम तो कान पकड़ लिहे बाटी, कान ऐंठ लिहे बाटी। मना तो हमरो कहिस है, झगड़ा भा अबे दोपहरे एक झप्पट तक कसी के कहे ना कि जाते चोरा के ले आई, लेकिन फिर आयन घर मा तनिका शांति से सोचन विचारन, मन बदल दिहन, हम कहेन नाई, नाई जाबी, गलत बात हुए। जाओ जीजी, तू तो गजब बात ही कहत बाटी दादा। ई तो बतिया सही बा, हमरो बुढ़ापा आवत बा धीरे धीरे। भगवान ख्या जब अबवा तो चोरी बेईमानी कुल देही बा। भैया, अब हमहू नाई करब, हमहू छोड़ दिहन। आज के बाद जीजी हमरो जान लो कहूँ सुन नाई पइबू कि हम केहू मा से एक ठू दूब उखाड़ब। चलो बहिनी बैठी हो, दो ठू गीत गाय लीन जाए एक ठू, ओकरे बाद चलो अपने काम धाम में बाद में लपटी आवा जाए, दो ठू गाय लीन जाए। भगवान देखो उमरिया हमें लोग का ढलती बा, धीरे धीरे बुढ़ापा आवत बा, जाए के बा हमरो लोग का वही रही जौन बूढ़ी बूढ़ा चला गई हैं। अब बिहान के हमरो लोग ऐसन कर्म कइके ना जाए कि भगवान वहाँ चार डंडा दिए और सवाल पूछे। हमहू सबका जवाब दियो, भगवानो के यहाँ जवाब दे, उ कर्मवा का करे करे। अब बुढ़ापा देखत ही आवत बा, मना डेरात है हमार, पता है। ले हाँक लियो, बड़ी गर्मी होत बा, हाँक लियो, तुहूँ बेरवा हाँक लियो। हम यहाँ हाँकेन तो तनका जियरा जुड़ान हमार, पता है। का करे जरे जले कियो तो नाई आवत ही बा। कौन गीतिया गईबू जीजी, आप गाओ। अरे ललको दखिनहा आई जाती तो ठीक रहा, सब जनी मिल के गावा जाए। लेकिन चलो एक ठो गाय लीन जाए, फिर उन्हों बलाई ले बाद में। उमरिया धोखा दे गई रे, उमरिया धोखा दे गई रे। हरि भजन में निकल पर छोड़े, सांस निकल गई रे। उमरिया धोखा दे गई रे, उमरिया धोखा दे गई रे, उमरिया धोखा दे गई रे। बालकपन में हंस खेल गंवाया, बालकपन हंस खेल गंवाया, भोलेपन में निकल गई रे। उमरिया धोखा दे गई रे, उमरिया धोखा दे गई रे। अरे आई जवानी नींद न छूटे, आई जवानी नींद न छूटे, सपनों में निकल गई रे। उमरिया धोखा दे गई रे, उमरिया धोखा दे गई रे। ना जानी आएगा बुढ़ापा, ना जानी आएगा, अब सांस अटक गई रे। उमरिया धोखा दे गई रे, उमरिया धोखा दे गई रे। घर में बैठी बिटिया कुंवारी, कौन करे कन्यादान की तैयारी। देखो कैसे रो रही। उमरिया धोखा दे गई रे, उमरिया धोखा दे गई रे। बड़ा नीक रहा, बहुत नीक निरगुण भजन रहा, बहुत बढ़िया गायू जीजी। ठीक बा जीजी, लेव तू बेना हाँको, अब चलत बाटी हमहू देखी, सब उठा उठा होइहैं, सबका चाय पानी तनिका देई। अब हम तो सोचे रहन दुपहरिया में चलब कहूँ हाथ मारब, लेकिन जीजी तू तो हमार आँख खोल दियो, अब एस काम, एस गलती हमहू नाई करब। ठीक बा बहिनी, चली हमहू, हमरो काम परा बा कुल, अभी बर्तनो नाई माजे बाटी, दुपहरे सब खाए रहीन। आज बनाए रहन चावल और छोला बनाए रहन। का करी बहिनी, मटर धरा रहा, तो हम कहन ला छोला बनी, मटर और दलिया नाई नीक लागत ना है सैतिया, तो कहन ला छोला बनाए डारी, तो छोला चावल बनाए रहन। और थोड़े छोला बचा बा, उहे सजोग सोचत है रोटी बनाए दिया। हरियर सब्जी, लेकिन आज खाए के का कही चटकीला बहिनी, बड़ा मन रहा, लेकिन का करी, मन मसोस के रह जाए पड़ा। कौनो बात नहीं जीजी, तनिके गोहूँ देखू ज्यादा होई तो हटाई दिहू, साग सब्जी वही खरीद लिहू। हम तो ऐसे करब, मेरे गोहुआ बा, ठीक बा, गोहुआ बढ़िया भय बा, लेकिन ई बा वही झुरात बा, तनिका बरसी गए न बिचवा में, ई नाते तनिका गड़बड़ाई गे गोहुआ।